लोग सभे, कल्हिया गरहन लाग रहा। सूर्य ग्रहण भैया बहिनी लोग, सूर्य ग्रहण। भैया बड़ा बिकट ग्रहण रहा कल्हिया। जीजी, ओ जीजी, का करत हियो? का करी थे बहिनी, काल पूरा दिन होइ गया, खाना वाना नाई खाए ना, गरहन लाग रहा, तो आज सौकियरे बनाए डारी हम कहेन। जीजी, सभे तो कहत रहा सुबेरवे 4 बजे से सुदकवा लाग रहा, हम तो खाई लिहन ना बहिनी खाना वाना। तू जिंदगी भर का भुक्खड़ हुआ, भगबकी बदी रहत ही, जान परत है तोहरे। अरे कहूँ साल भर में एक चक्कर लागत है, तो तू वहाँ नहीं बराए पौती है। तू कहाँ रही हो ललका? इधरिया से कहाँ से आवत हियो? अरे जीजी, नइका के लड़कवा जौन बहिरवा रहत है, वह आवा रहा दीपावलिया मइहाँ, तो वह जात रहा, वहीं सब पठवत रही, वहीं हमहू खड़ी होइ गयन नहा। औ हे ललका, पतोहियो के लावा रहा हो? नाही रे जीजी, जानो हम ध्यान नाई दिहन, पतोहिया शायद नाई आई रही हो। अरे जीजी, उ तो बहुत दिन से नाई आवत ही। फुरई हो? पता नाई जीजी, ये पुरबहा कुछ ज्यादा ही जानत हिन। नाही हो ललका, पुरबहा सही कहत हिन। उ जई चक्कर आवत है, यक्को चक्कर नाई लावत है। आई छोड़ो जीजी, हमसे सबसे का मतलब, मन कहे केउ आवे, मन कहे केउ ना आवे। आई काहे छोड़े बहिनी, अगर यही करमवा अगर हमरे सबका केउ भवा हुआ त हमार सबके पतोह पूत ना आवते, तब नइका मरतिन गाँव जवार में प्रचार कइके रख देतिन कि मटका पतोहिया ना आवत ही। अब आपन जब को पतोहिया के हाल चाल पूछ लियो, तो जान परत है आग लागी जात है। अरे वो तो हइये है जीजी। आई छोड़ो, मन कहे केउ बतावे, मन कहे केउ ना बतावे। अपने सुखे सुख, अपने दुखे दुख। औ हिया जीजी, उ सुखिया का लड़कवा जब से गवा है मेहरुआ लइके, तब से उ तो अउतई नाई है घरहिन हो। ये जानत हू काहे नाई लावत है? ओमा राज है कुछ। अरे कौन राज है हो जीजी, तनी हमहू सबका बताई दियो। अरे जब से उ पहिल पठौनी आई ही, तब भई से वहके बूढ़ा से नाई जमत है। हाँ, आई ही जब से, लिया कचर बुम बुम, लिया कचर बुम बुम, जाने झगड़ा दोनों मिली मा होत रहा सास पतोहा मा कि तुसे का बताई बहिनी। अरे जीजी, उनके बूढ़ा एकदम नागिन रही, टोला पड़ोसी मा बाज बाज के जबनिया बढ़ी रही, तब का करें, अब वो पतोहिया का गवा नहीं चलत है। हाँ तब पुरबहा, वो तो हइये है, वह वाली हाल है, जीत जाओ लोक से, हार जाओ कोख से। बैठ जाओ हो दोनों जनी। या जीजी, भीतर तो नाई है? हाँ, हाँ, भीतर तो हइये है। या जीजी, आज हम नहाए नाई हन ना, यही से पूछन है। आई या मोर मैया, आई रे बहिनी, जा दादा ललका, तू बड़ी भेसली हौ दादा, यह जुन तक होइगा बहिन नहायो ना, ई कौन मेहरारून का उतीरा है हो? अब काहे हो? तू नहायो काहे नाई आज? अरे जीजी, का बताई, अरे वही अपना बुढ़िया के जाती। काली से जीजी, वो हमरे जीव काट की ही। कहे ना जीजी कि पठाई दिए तू हमें हमरे घरे। भैया दूज है, जाए त हमहू पूज आए। जैसे तू अपने बिटिया का मंगावती हो, वैसे हमहू तो जाए चाही। लेकिन ये बुढ़िया हमें जीव काट की काली से। कहा जीजी, जैसे तू अपने कलमुहिया का मंगावत हियो, वैसे हमें ना पठवे के चाही। लेकिन जीजी, जब हमें पठवे के होत है, तब ई कचाही नहीं जोतत ही। अभी बताओ ही, ई बुढ़िया ही काली से जमघंटे जगाए ही, काली से खूब झगड़ा करिए ही। अब हमहू तब हमहू खूब झगड़ा करियन, जवन पायन तवन हमहू कहेन, जवन पायन तवन उनहू कहिन। यही से जिज्जी, ना हम खाब और ना नहाब, जब तक ये हमें पठावे नाव ना लेहैं, तब तक हम ना नहाबे ना खाबे। देखित है कब तक ये ना पठइहैं हमें। औ जीजी, जौ कहूँ हम ना जाए के पायन, तो उनहू कल मुहियो हम ना आवे देबे। बहिनी, ई तुहरे बूढ़ा के कौनो उतीरा ना हुए, हाँ? कि अरे का बोलत है, कि अपने नैहरे ना जाए, कि अपने ससुरे ना जाए। अब तो बुढ़ाए गए, तुहसे यहाँ से का मतलब? अरे जिंदगी भर जो छछंदवा किहिन तौन अब ना करिहैं। अरे बुढ़ाइन भर तो गइन ही, कुछ आदतिया थोड़ी ना बुढ़ान ही। अच्छा छोड़ो हो ललका, घरेन बलाइ लियो अपने भैया के यहाँ, पूज के खवाई दियो यही घर ही में। काव छोड़िए जिज्जी, काल जमघट जगाई ना हवे, तो आज परिवो जागी। ओ ललकी, ललकी, कहाँ हिउ? हे जिज्जी, अच्छा जाइत है, पते आए के बलाए ना तो बरिसियाए लगिहैं। हाँ, हाँ बहिनी जाओ। हे जिज्जी, हमहू जाइत है, बहुत देर से हमहू निकरी हैं घर से। ठीक है बहिनी, तुहू जाओ तब। पता नाहीं का करते, वहीं अइबे नाहीं कि खाई पीत हमहू। चलो देख ली कुछ देर और। सास ससुर जा